आ गई, आ गई। ना ले। ई का बा यार? तोका ई प्लेटवा में लावे के कहिस है? तो सत्यम, एक बात कही, मनबे? हाँ यार। पक्का? पक्का मानब, तोरे खातिर जान हाजिर है। सोच ले, अगर कह दे तोका हम 50,000 रुपये देब। तब तो यार बतावा यार। यार, हमका 1 लाख रुपये दे देते। नहीं, हम तो कुछ और बता। अरे यार, अब 50 में काट, 50 दे दे। नहीं, नहीं। और वो तू कैसे चले? गोड़े से चले और कैसे चले? वो तो हम जानते ही गोड़े से चले। कभी गाँव में एक बात सुनाता है, का सही है? कौन बात सुनाता है भाई? बुरा न मनबे पूछी तो? नहीं यार, कबो ना माने त आज कैसे मानब? हम सुने हैं तहार जौन मेहररुआ बहुत संस्कारी है यार। सही सुन्या भाई, जौन सुन्या। यार, ये कलयुग में कहाँ से इतना नीक मेहरारू पाई है? उहे तो हमहू सोचत ही यार। अरे तो यार, चेहरा कितना बढ़िया है, माँ का देखा। नीक हाँ यार। कभी तहा कहे के मतलब का, मतलब हम सब दू जने बेकार ही? अरे यार, हम काहे कही भाई बेकार है? तो पार्टी वाल्टी देबे फिर? केथक पार्टी? अबे संस्कारी मेहरारू पाए है और केथक है? भाई देखा, पार्टी वोर्टी ना दे पाऊ। यार, हाँ, चूमट एकदम। तो मिलाए दे फिर उन्हीं से, भौजी से। अरे यार, इन्हन घरे आज ये पोल खुल जे हमारे। का बरबरात है बे? कुछ ना यार, सोचत रहे कौनो दिन मिलाई तोहका। खाली हम तो वहीं कहाँ चला चली? नाही यार, मिला उला जिन भाई, जानता सब यार, रोज मिलाई ना आवत रहत हन उनसे। आज हमका सबके लियाए चला। वे फेमस ही है का बहुत? ना भाई, आया जिन। अरे लियाए चला का? नजर सजर लाग गई तो। हाँ, रोज सब मिले आवत, तहार नजर नहीं लगत, ये हम सब मिल लिए तो नजर लाग जी, बतावा। अबे मुँह देखाई ले लेइहैं। हाँ, मुँह देखाई देबे तो सोचब, प्रयास करब। चला ठीक है, आऊ हम। वैसे आया जिन भाई, जिन देहा मुँह देखैया। चला जाए हो। चला यार, चला जावे करे यार। आवा चला जाए। चला। का करत ये है? ई हमके छेड़िए खोल के कतवंते बांध दे। का भा? का भा का, गाँव तो है हमार चर्चा ही चलत ये है। ज्यादा नीक है का हम? नीक नहीं है, तो आज सहूर अगर सबको पता लाग गई तो हमार कितनी बड़ी बेइज्जती होए, एका बतावा। ना सहूरो नीक ना बा का? सहुरवा नीक जौन है, ये है, तू है, पता नहीं कहाँ दिमाग है, रात कहाँ कुछ करत हो, कुछ। अब तनी ध्यान से रहवा करा। ए बरे घरे आवे बिना सब तैयार रहतन मिले। चला ठीक, बता, बेइज्जती ना कराओ। हाँ, हमार बेइज्जती ना होए के चाही। कहो, ओए। हाँ भैया। ए यार, उठबे, रतिया में जागा रहत है का? जागे रही थे यार, कैसे चला आया भाई तू दो जने? बस ऐसे भौजी देखे चला यार, तनी पानी मंगाते पी ली थे यार। हाँ, पानी मंगा दी, तू उसे देख ले उसे, हैं? अरे, तब का भा देख लेब तो। देखा दे, जौन बात भय रही, उहे दे पहले। पैसवा का? और का? हाँ ना ले यार, आजे गोल्लक फोड़े है। हाँ। बहुत मेहनत करे यार, 35 रुपया देहा यार। हाँ, 35 रुपया दो तीन दाएं देख, दो तीन दाएं देखब हम। बहुत चालाक है। तनिक पानी ले आवा। जमा तही दे हम। हाँ ना, ना। पनिया। ई का लइके आया आधा गिलास? तू तो मंगाया तनी के। एमे कई जने पियब हम। अरे यार, संस्कारी यहाँ यार, दिमाग ज्यादा है। अरे, एका लइके जा, अब पूरा गिलास पानी लेके आओ, तनी कुछ खाए के ले आवा। ठीक बा। हाँ, तो ये समझावा करा ना, उल्टा सीधा बतावत है। तबे 35-35 देख, तीन दाएं देखबे हैं। कबे अगर तोका हम देहो नहीं तो तबो देख लेते यार। कैसे? ए, पनिया लेके होती तो। अरे तो भाई, हम जानत रहे ना, तू उसी ज्यादा चालाक है, मुँह खोले तो हरदम टहरत रहत ही ये। लाओ दे भाई, 35 रुपये। जमा होई के जौन जमा होई के। चला, ई तो का 100 ना दिन। ले। ई का बा लइके आया? तुम देखा तनिक लइके आऊ। अरे राम रे, दिमाग खराब है लागत है तोहार। दिमाग में सही बा, हम कह रहे बेइज्जती ना कराओ, जौन कहत बाटे उ इतना करत है। तू का करिए कहो, चाट के पानी पी? अब यार चाहे जौन करा, चाहे जैसे एडजस्ट करा। हाँ, चार जने कैसे एडजस्ट करे न कोई। छोड़ा तनिक, यह वापस करता ही, एका लइके जा। अब आज के बाद इतना दिमाग में रखो, चार आदमी रहे ना तो जहाँ वहाँ जौन चीज लावा करा, प्लेट में लइके आवा करा। जौन कहा था वो करी, तबो तो हरदम हमका बिगड़त रहत है। बिगड़त ना है, जब से बियाह भा तो हम समझावत समझावत खुदे पगलाई गया बे। जात है। कबे? हाँ। ते तो कहत रहे, मेहरारू बहुत संस्कारी है। यार, इतना संस्कार कम है भाई। चला, कुछ भी होई है, देखे में जमत रही, मस्त ही है। सही बात कहा यार। हाँ, हम दोनों जने के अंदर लावा फूट। लावा ना फूटत है यार, जलन होत है बस। हाँ, तो फिर जा घरे और का। घरे का करे जाई? हाँ। पाल्टी वाल्टी देबे यार की? पाल्टी? हाँ। चला, दे देते, 35 दे यार। लेकिन यार, हम तो चप्पलवो ना पहिने यार, मंगा ली चप्पलवा तो यार। मंगा ले। हमार चप्पल ले आवा। ये सब के सामने हमार बेइज्जतिन करत रहत हैं। अब के ऐसन काम करब, एनहू खुश होइ जइहें। का बा बे, आवत नाहीं ने? आ गई, आ गई। सुने ले। ई का बा यार? तो कई प्लेटवा में लावे के कहिस? अपने कह रहे कि जब चार आदमी रहे तो प्लेट में सजाए के लेके आवा करा। अरे राम रे, अरे खाए पिए वाला चीज कह रही, चप्पल नहीं कह रहे प्लेट में लेके आवे के। एका ना कह रहे कि खाए वाली चीज लाए का, चाहे जौन चीज मंगाऊ उहे चीज लाऊ। चला धन्य हो भगवान, तोका तोहरी जैसा मेहरारू सबके दें। लइके जा। नहीं, हमका ना चाही भाई। काहे के ना चाही? अरे इतना दिमाग काहे देखत आ भाई, चप्पल जौन आटे लइके प्लेटे में आवत नहीं है। यही भी ना चाही यार। यार लेकिन सुने का और है गाँव में, लेकिन ये सब। चला भा, तोका से एक पार्टिया दी। हमका लगा तो इस तरह पहली बार आई नहीं है ना, ये भी नहीं आटे। पता ना यार। और सबके समझ में आए ना गाँव वाले के। ए, इस कहत रहे यार ना, वो हमारा भांडा फूट गया, हम जानत रहे। चला।